का हो भैया? आओ भैया, आओ, आओ, का हाल है? सब ठीक है, कुशल मंगल है। हाँ। एक चीज तुमसे हम पूछा चाहित है। पूछो भैया। तोहार उ बड़कना भयवा, हाँ। दिना भजवान जंटू मैन भय झारे कुछ कहे ना हमरे भैया के बारे में। अरे यार, हाँ? ये तोहे कौन लालच दे दिया अरे है? लालच? बताओ, तू दिन भर तुमसे खेती करावत ही, जितना गल्ला हुअत बेच लिया थी, कुछ सहूरदार बनो। सहूर हमरे आए, तू नहीं जाने भैया। का वह कौन इस लालच देहे हैं जौन तू उफारी परत हो यार? बड़कऊ के हमरे एक ठो सढ़ुआइन है, बड़ी खूबसूरत सढ़ुआइन है। हाँ। वही के लालच हमरे भैया देहे हैं कि तू यही खेतिया में लाग रहबो, तोहार हम बियाह करा दिए। अब भैया वही की ताई हम हमार लाग हन, लेकिन एक चीजिया और जान लियो। हाँ। जौने रोज बियाह होइगा भैया, हाँ। वही रोज हियाँ से लइके हुआँ तक डुअरी धराए दिया। डुअरी धरा, उहे तो हम चाहत हैं, डुअरी तो धराओ। और डुअरी धराए के सब बटाए दिया आधा आधा। अरे बहुत गल्ला बेचा था। अरे तो हे बियाहवा करइहैं कि तुम्हें झूठे ललचिया? नहीं करइहैं भैया, तब्बे तो हम हियाँ मरत हन। सुंदर यह सलवार। अरे बहुत खूबसूरत भैया, बहुत खूबसूरत। नहीं भाई, जो मेहरारू की बात यह है, तो भाई करा। लेकिन सुना, एका काने में धरे रहा, जहिया बियाह करइहैं, वहिया डोरी धरा दे। अरे भैया, बारात हियाँ उतरी, हाँ। मेहरारू अंदर गए, चौकठा जैसे चौकठा जैसे नागिन, तैसे हम डोरी लइके बहिरे बहिरिया जाब। यहाँ डोरी धरा दे। हाँ, यही लागे। सगरो गल्ला बेच लिया थी, अपना जंटू मैन भटहारा थी। अरे, तो जब भैया बटि जाए तो हमहू गल्ला बेचे लागब। बस, बस, इहे तो हम चाहत हैं। डुअरी धरा जरूर। अरे, हम डुअरी धरा दिया बड़कऊ, चिंता न करो। डुअरी जरूर धरा। अरे, बिल्कुल धरा दिया हम, तू चिंता न करो बड़कऊ। हाँ, लाओ भैया, हम अपन कार करी, कितना पटीदारे होबे करे भैया, आवत जात सबही कान वान भरत भैया। लेकिन जवान एक बात यह है, बड़कऊ बतिया तो यार ठीक कहि के गए। हाँ हो, डुअरी तो धराउब हम। इहे बियाह हमार होइ जाए, ओकरी बाद हम डुअरी धराए के सब अधियाए दिया। सही कहो तू बड़कऊ, तोहार बात हमरे दिमाग में आई। No, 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 no. जब से गियदे गए परदेस, तब से यही खेते में है जान लियो कि लाग हन हम। यहीं खर नोचो, यहीं में है, मारे यहाँ, आई मचाए दे यहाँ ये। कहाँ गए रे सब? ए सिंटुआ! कहाँ? हाँ दादा। कहाँ रहे हो तू? अब रहन गा रहन कोचिंग करे। कोचिंग करे? कंप्यूटर के। कंप्यूटर? हाँ। कंप्यूटर सीखे गा रहे हो तू? एमा बीछी मार दे, हुआँ कवन बैठा। भी, ई बताओ। हाँ दादा, बताओ। ई 2 साल से खेत परा है। हाँ, परा तो है। तई जोताए वताए जाए कि नाय? जोतावा जाए दादा, का करी? अरे, यामा तो अब की अरहरी बोयो। हाँ, हाँ। अब 12 महीना न काटे। हाँ। यही मारे यहाँ सब खाए खाए भैया, खाए खाए भैया। अरे तू है ना इसमें आई पाया तो हम ना भागा। क्या सही सुनाई पड़ता है? हाँ, हमारे